भैया, कहाँ बाटा यार? निकला। क्या हो, चिल्लात बा सबेरे सबेरे, हाँ? अरे बनवारी भैया, हम ही। हाँ, होए वाला कंपेलू प्रधान। कंपेलू? अरे यार, अबे चुनाव चलत बाटे, अबे तू प्रधान कैसे हो गया? अरे कंपेलू, आवा, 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 आवा। अरे बनवारी भैया, पा लागे, गोड़ छुअत ही। अरे खुश रहा, खुश रहा, राज करा, राज करा, खुश रहा, खुश रहा, आबाद रहा, प्रयागराज रहा चाहे झारखंड रहा। अरे बस होइ गया, इतना मत झुका, आज के जमाना में केहू के सामने न झुके चाही। नहीं, नहीं, हमका आशीर्वाद दे दे। हाँ, अब की बार हम प्रधानी लड़त ही, आशीर्वाद दे। अरे यार, आशीर्वाद में कौनो कमी नहीं बा। हाँ, हमरे तरफ से पूरा आशीर्वाद प्राप्त बा। हाँ, लइ जा जितना लइ जाए क होई। देखो कंपेलू प्रधान, हाँ, होए वाले कंपेलू प्रधान जी, आशीर्वाद में कौनो कमी नहीं आए। हाँ, आशीर्वाद भरपूर मिले, पर वोट ना मिल पाई। अरे, अरे, बनवारी भैया, ऐसे काहे बात करता है? हाँ, वोट काहे ना मिल पाई? अब तो चुनाव चिन्ह मिल गया बा, हाँ? कौन चुनाव चिन्ह? चुनाव चिन्ह गदहा है। ऐसा है तो तू गदहा से है? हाँ बनवारी भैया, हम गदहा से है। देखो, तुम कान खोल सुन लो, होए वाले कंपेलू प्रधान, तू अगर गदहा से है तो हमरो दिमाग लोमड़ी से तेज चलत है, समझा? हाँ। अरे बनवारी भैया, समझ नहीं पाए, खुल के बतावा। आप लोग भरपूर समर्थन करें, वोट दें और देवावें। हाँ, जीत जाब तो पूरा भरपूर 5 साल सेवा करबे। हाँ। देखो, बिना माल मुद्रा के, हाँ, कुछ होइ ना पाई आज के जमाने में। माल मुद्रा देव, वोट मिले। मतलब समझे नहीं। अरे कंपेलू प्रधान होए वाले, नोट देव, वोट लेव। अरे बनवारी भैया, ये का करत है, हाँ? बताओ, पैसा लेके वोट देबे, कितना गलत बात है, हैं? कानून के खिलाफ है, हाँ? जानत नहीं है, कितना कर्मठ, जुझारू उम्मीदवार ही, हाँ? ईमानदार नेता ही, हाँ? ईमानदार, हाँ? जिताई देबा तो विकास के नदिया बहाए देब, विकास के नदिया, हाँ? जवन कहबा तवन, हाँ? सरकार से लड़ जाब, हाँ? और का, सब कुछ देवाउब। अपन गाँव के एकदम स्वर्ग बनाए देब, स्वर्ग। तब स्वर्ग बनाए देबा तो हम लोग स्वर्गवासी कहवाऊ का? ए सुना कंपेलू, जब जे वोट ले आवत है ना जौन उम्मीदवार, सब इहे फेंकत है कि विकास के गंगा बहाए देब। गंगा छोड़ा, कौनो नालियो नहीं बहत, समझा कि नहीं? सब ऐसे बड़ी बड़ी फेंकत है और जीते के बाद केहू देखावे नहीं करत। हाँ, बतावा, जब चुनाव आव जात है तो जनता के पैर पकड़त हैं नेता लोगन, प्रधान लोगन, फिर 4 साल 11 महीना जनता नेता और प्रधान के पैर पकड़त है। हाँ, ई का होत है? आ जीते के बाद सबसे पहले लूट खसोट, हाँ, चोरी बेईमानी डकैती करके प्रधान होए चाहे नेता होए, सब अपने भरत है। रुआब अलगे रहत है, ऐंठ के चलत है, स्कॉर्पियो पहले खरीदत है। हाँ, कहाँ से आवत है इतना पैसा? अरे बनवारी भैया, हम एमे के ना होई। हाँ, अगर हम चुनाव जीते के बाद, हाँ, कौनो काम ना करे, तो हमका उल्टा लटकाए दे चौराहे पे। अब ऐसन कहत हैं, हाँ, जीते के बाद शेर होइ जात हैं। ऐसा है कंपेलू, सुना, सीधी बात, नो बकवास। पैसा देव तो वोट मिली, नहीं तो यहाँ से निकल ले। हाँ। अरे यार, ई कौन बात कही करा तू लोग? अब की बार अपने गांव में जितना जनता नहीं उतना तो वोट प्रधान के पद पे खड़ा होता है उम्मीदवार, समझा कि नहीं? हाँ, आ देखा था बनपुरवा के, हाँ, राम सरन, राम बरन, हाँ, चोंगई पिलाई सब खड़ा होता है। हाँ, यहाँ पुरवा में झुंगरी, हाँ, सब खड़ा होता है। अब पुराने गांव में खड़े होता है, हर मोहल्ले से एक प्रधान, हर जाति, हर मोहल्ले से एक प्रधान। वोट के बदले नोट देखो तो बोला नहीं निकला है, चला हमारे ऊपर ढेर काम बा। अरे, अरे, बनवारी भैया, ऐसे जिन करा, ऐसे जिन करा। अरे, हम गांव देश के ही, हाँ, एकदम घर परिवार जैसा संबंध बा। अरे, हमका ना वोटवा देबा तो और केका देबा, हाँ? ऐसे जिन करा। हाँ, अरे, जीत जउबा तो मलइया के खाई, मलइया के काटी, तोहीं दिखाबा। हम लोग तो जनता जनार्दन है, हाँ, कौनो योजना आए तो हमें थोड़ा से चम्मच से निकाल के से चटाई देबो, बाकी तो तुम खुदे हड़प लेबो, तो मलाई तो तू करबो, हाँ, पीढ़ी दर पीढ़ी तोहार नाम चली कि हमार बाप दादा प्रधान रहन, हाँ, बतावा, साइन बोर्ड में तोहार रहे, हाँ, पीढ़ी दर पीढ़ी तोहरे घरे पे लगा रहे फलाने प्रधान, हाँ, कंपेलू प्रधान। साफ साफ बोल दिया, वोट के बदले नोट, नहीं तो निकला हियाँ से। हमरे पास ढेर काम बा यार, और बहुत आदमी बुलावता है। ऐसा है, पर्चा छपवाए, पोस्टर बैनर में सब बहुत पैसा खर्चा हुई गवा बा। अब जिताओ बस भैया, हम बहुत ईमानदार है। अरे, ईमानदारी का भूत खाली जीते से पहले रहत है, हाँ। ओकरे बाद बेईमानी के टोपी अपने आप सवार होइ जात है, सवार करे के परन नाहीं, समझे कि नाहीं? अरे यार, वोट देव भैया, ईमानदारी से दे देव, हाँ, ईमानदार मनई है। अरे कंपेलू प्रधान होए वाले, कब से कहत ही, हमहू तो ईमानदारी से कहत ही। हाँ, पैसा दे दे ईमानदारी से, हमहू ईमानदारी से वोट दे। हाँ, बस बाकी बात खत्म। अरे यार, तू मनते ही नाहीं यार, बहुत गरीब आदमी है। ठीक है, तो बनवारी भैया नाहीं मानता है तो का करे? ले, कितना देई? देखो कंपेलू प्रधान होए वाला, हमरे घरे परिवार में पूरा वोट की जिम्मेदारी हमरा ही है। जहाँ एक दाईं कहि देबे ना, वहीं वोट डलिहैं। यहाँ से 10 वोट बा, तो 10 के 10,000 चाही, एक वोट के 1000। अरे यार, जीते के बाद कुछ योजना का लाभ लेबा कि ऐसे, हाँ? अरे, जीते के बाद तू 10,000 देत हा हमका, अगर 10 वोट से जीत गया तो 10 करोड़ छपबे। हाँ, ऐसे अच्छा है तो पहले से हमारा हिस्सा दे दो। हाँ। ले भैया, ले, ले, एक, दो, तीन, 500वा करारा है। अरे, हम ले आवा, ले ये गड्डी पूरा, का गिनत हा, होइ गया, अब जा। अरे बनवारी भैया, याद रहे, गदहा पे मोहर मारे के बा। खाली गदहा काम तो हो, मोहर मार दे, तू चिंता मत करा, ईमानदारी से हम काम करब, ईमानदारी से पैसा लिए, ईमानदारी वोट देबे। हाँ, ठीक बा। भूले जिन। अरे अब हम का, हमार बापो न भूली, हमार दादो न भूली। जा, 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 बनवारी हमार नाम है। अरे, अरे प्रधान, अरे कंपेलू प्रधान जी, कहाँ बाटे हो, निकला। अरे भाई, कौन चिल्ला रहा है? हाँ, अरे प्रधान का घर है, म्युनिसिपालिटी का ऑफिस नहीं। हाँ, चिल्ला रहे हो, धीरे बोलो। अरे प्रधान जी, बहरे निकला। अरे क्या है, क्यों चिल्ला रहे हो? हाँ, गला फाड़ के। अरे हल्ला, अरे प्रधान जी, हियाँ पिछवाड़े में आग लगी बाटे। अरे भाई, आग लगी है, हाँ, पिछवाड़े लगी है, अगवाड़े लगी है, हाँ, तो अग्निशमन केंद्र में फोन कीजिए। हाँ, हमारे पास क्यों आए हो? हमारे पास कोई दमकल की गाड़ी है क्या? हाँ, कि प्रधान जी ने ठेका ले रखा है पूरे गांव की आग बुझाने को? अरे प्रधान जी, हम सुना हाँ कि कॉलोनी आइ बा, हाँ, शौचालय आइ बा, त हमरो नमवा लिस्टवा में लिख के भेजा, आवे, हमरो बहरे जाए के परत है। सब दिन त ठीक बा, लेकिन इहे बरसतवे में, बरखवे के टाइम में 4 महीना बड़ी दिक्कत होत है। जब गेहूँ बाढ़ जात है, ओस पड़त है, और जब धान, हाँ, गेहूँ त ठीक बा, धाने के समय में धान लटका रहत है, अगर बैठा त कहत है दुकानन में धाने के टूड़ गड़ जात है। अरे भाई, तो एमे हम का कर सकते हैं? अरे प्रधान जी, का कहि सकत है? अरे वो वोट ले आए रहे, इतना बढ़िया बात करत रहे अवधी भाषा में, हाँ। अब जैसे प्रधान भया है, अंग्रेजी आवत बा, बतावा, शहरी बतियात है। अरे हमहू लोग इंसाने यही। अरे हमार जौन बा शौचालय पास करवाई दे, सरकार से मिल जाता है तो कुछ हमहू लगाए के टाइल वाइल लगवाए के बढ़िया वहीं बैठे। चार ठो नाते रिश्तेदार आवत हैं, उहे कहत हैं, "भैया तोहरे गाँव कैसे प्रधान बाटेन, हाँ, कि तो हमें अबे तक शौचालय नहीं देवाई पाएन।" ऐसा है बनवारी लाल जी, 5000 रुपये दीजिए, मैं आपका शौचालय पास करवा दूंगा। हाँ, 10 दिन के अंदर, हाँ, पैसा आपके बैंक अकाउंट में आ जाएगा और आप काम स्टार्ट कीजिए। हाँ। का? अरे, 12,000 रुपया सरकार के तरफ से अउबे करत है, अब 5000 हम आपके दे देबे, त बची का बाबा जी का ठुल्लू? ऐसे काहे करता है? घूस लेव गैर कानूनी है, जुर्म है, अपराध है। और वोट देत के टाइम पे तोहईं रहा ना, हाथ गोड़ जोड़े बहुत नाहीं, कहे वोट के बदले नोट। अब बतावा, ई गैर कानूनी नहीं है? हाँ, वैसे तो कहा जाता है मतदान, हाँ, अपना मत अपने मर्जी से दान कीजिए, लेकिन तू तो बेच दिहे रहा। अब का करे आया है, कौन मुँह लेके आया है प्रधान के दुआरे, ई बतावा। अरे प्रधान जी, ऐसे मत करा, हम गाँव के है, हम गाँव वासी है, ग्रामीण है, आप ही के गाँव के है, आप हमारे प्रधान हैं। हाँ, अरे इलेक्शन में, चुनाव में जवन नोक झोंक भा भा, लेकिन अब प्रधान है, अब गाँव के सेवा करे के मौका आपके दिया गवा बा। यहाँ खातिर आपके दुआरे पे केहू आए बा, तो आप ओका निराश ना करें, बेसहारा मत छोड़ें। 5 साल आपके सेवा करे के बाटे। हाँ, जनता जौन आपके प्रधान पद पे बैठाए बाटे, ऐसा कुर्सी पे, ई सबके सेवा करे के बरे बैठाए बा। भैया, यही बतिया हम पहले कहत रहे, ईमानदार है, निष्पक्ष है, हाँ, करुणा के सागर है, हाँ, एक जुझारू उम्मीदवार है, कर्मठ है, तो कहे, "नहीं, नहीं, नहीं, पैसा देव तो वोट मिली।" हाँ, नोट के बदले वोट। अरे, अरे, गलती होइ गई, एकर मतलब थोड़ी ना कि अब कुछ काम करबे न करबा, ये गलत बात है। अरे बनवारी लाल, यही बतिया तो हम तुमसे कह रहे थे कि गलत बात है, हाँ, पैसा लेके वोट देना, हाँ, तब आपको गलत नहीं समझ में आया। अब जाइए हमारे दरवाजे से, हमको बहुत काम है। अभी बीडीओ साहब आ रहे हैं, सेक्रेटरी साहब आए हैं, हाँ, अभी ये क्षेत्र के विधायक जी से मिलना है, दो तीन नल वहाँ गड़वाना है, सौर ऊर्जा गड़वाना है, हाँ, सब पास करवाना है। ए प्रधान जी, आजकल जनते ही पूर्वांचल के बिजली जौन बा, आवत नाही बराबर। हाँ, तो हमरे कहते पूर्वांचल वाला बा, एक कष्ट कइ देता कि दुइ ठे सौर ऊर्जा वहीं हमरे घरे के आगे, एक ठो वहाँ कहती, हाँ, सड़क के ओरो ऐसे गड़वाई देतो, रतिया को जरूर रहतई, नाही तो ठे ठुअनी लग जात, गिर जाई थी, का बताई। दुइ सौर ऊर्जा के 20,000 लगेगा। हाँ। लेकिन वो तो फ्री में आवत है। हाँ, तो वोट भी फ्री में देते हैं लोग अपने विकास करवाने के लिए। हाँ, जो पैसा लेके वोट देते हैं उनको विकास नहीं चाहिए। आपको विकास नहीं चाहिए तो जाइए। आप ही ने कहा था ना, जीतने के बाद विकास की गंगा क्या, नाली भी नहीं बहती है, तो आपके लिए वो नाली बंद हो चुकी है। जाइए, हमारे पास टाइम नहीं है, जाइए, टाइम मत खराब कीजिए। अभी हमको बाथरूम में जाना है, टॉयलेट जाना है, स्नान करना है, तैयार होना है। हाँ, अरे धुन्नी लाल, हमारा स्कॉर्पियो तैयार रखो, साफ सफाई करके। हाँ, विधायक जी से मिलने जाना है। और पुन्नी लाल, फोन करके सेक्रेटरी साहब को बोलो जल्दी हमको वहीं फूलपुर ब्लॉक में मिले। हाँ, बहुत सारा काम है। पता नहीं कहाँ से यार दुआरे पे आ जाते हैं सुबह सुबह, हाँ, आना बाणा आदमी। नमस्कार भैया बहनी लोग, आप लोग जौन वीडियो देखेन, ये काल्पनिक जरूर है, लेकिन ये जमीन से जुड़ा हुआ है, इसमें सच्चाई जरूर है। आप लोग ऐसे ना करें। अगर अपने मोहल्ले, अपने गांव, अपने देश, अपने जिला, अपने गांव, मोहल्ला, शहर के अगर विकास करवावे का है, हाँ, तो वोट के बदले नोट ना लें, कौनो फरमाइश मत करें। बस यही कहें कि जे जीते, हाँ, केहू के नामजद्दी मत करें कि इन्हीं का खाली वोट देबे, तोहका ना देबे, हो सके तो पार्टी जीत जाए तो यही दुर्व्यवहार करी। तो यहाँ से सबके मान सम्मान से अपने घर से भेजें। हाँ, बस यही कहें भैया तोहका वोट देबे, और जीते के बाद जौन योजना केंद्र सरकार, राज्य सरकार से आई, हाँ, जौन बन पड़ी, सबके बराबर होई, जे जौने लायक होई। हाँ, तो उत्तर प्रदेश में आने वाले 2026 में, हाँ, जनवरी फरवरी में शायद पंचायत के चुनाव होइ सकत है, प्रधानी के। तो एहमें सोच समझ के आपन वोट दिहा भैया हरे। बस, नमस्कार, जय राम। चली थी, हमार तो बेड़ा गर्क होइ गया, आपन आपन संभारा भैया हरे। जय राम जी की।